ज्यादा दिमाग ना खराब करा, ठीक है? इतना देर से हम साइकिल हेरत है, तू कैसे लइगे? कैसे लइगे? मेरे दो साले और चार गोरी साली हैं, सबसे खराब यारो मेरी ही घरवाली है। खाना ले आ। का भाईवा, ई का करता है यार? कुछ ना, पानी के बचत करत रहे। अच्छा। हाँ। यार, काल तू हमका बहुत सही सलामत पहुँचाए द्या यार, बहुत बहुत धन्यवाद भाई। अरे यार, तो पहुँचाए यार, हमरे कई जगह चोटो लाग गया यार, गोड़े ओड़े में की। अरे तो यार, तू गाँव के जान ला एकदम बहादुर आदमी है यार। हमका लागत ही चूना धरता है। कैसे चला फिर? चले का यार, हमरे थोड़ थाड़ लाग ग रहन ना यार, वही दवाई लावे जाए के रहन यार, साइकिल चाहत रही। साइकिल तो ओकर ना देब बेवड़ा, बताओ ता, चला बेच के हमार साइकिल, तू हूँ दारू पी ले। का यार, तनिक भरोसा करा करा। भरोसा ना है, साइकिल ना मिले। तोरे दादा तो खातिर कुछ बनाए हैं, हमरे दादा के देखा, साइकिल, घर दुआर हमरे खातिर सब छोड़ के गए हैं। बस ये इतना? और का? हमरे दादा ना, हमरे बिना जानता का कइ गा हैं? का कइ गा हैं? पूरी दुनिया छोड़ के गा हैं। तबे अटे इस तरह बेवड़ा हबे या तू पियत है खूब। तब यार, पूरी दुनिया पर राज है, जान ले आपन। राज नहीं, साइकिल ना मिले जाए। अरे यार, बहुत जरूरी है, दे दे यार भाई। अरे यार, ना देब भाई, कहत ही। हमका लागत सीधी अंगुली घी ना निखरे, घी गरमई करे के पड़े। का खड़ा बे अब, जब कई दिन ना मिले तब? अरे यार, रखे यार, दे दे भाई, साइकिलिया जरूरी है, बहुत पिराता है। तू जाबे कि ना हियाँ से, हम कहत ही। जात ही, देखब तोहका हम। भैया, ए भैया। हाँ दीदी। तनिक वो चलो कोयरो लगा देना, बाले के बाद तोरे जीजा पता नहीं कहाँ चला गए। चला। चला। देखत बाटे, कल्ले लगा लगा हिंचत रहे, हिंचावत ना रहे। चलो तू लगा दे, हम हींच देत ही। जा तू लगाओ, हम हिंचत ही, जा। अरे नाही, जा तू लगा। अरे जा। ले फिर बाला। सत्यमो कहे रहे, वहीं बोला ली सही रहे, अकेल मजा नहीं आए। हेलो। कहाँ है बे? अरे यही। आवा चला जाओ, भीम के फटावा पैंटो आया है। अच्छा। हाँ, जल्दी आवा। चला आवत है। आवा, यहीं अपने मोड़ पे हम लखत ही। ठीक है, ठीक है, रुका रहा। चला। चला जाए हो? हाँ, चला। अरे यार। का भा? यही हम साइकिल खड़ी करे रहे यार। झूठ बोलत हो बे यार। झूठ ना यार, लाग खड़ी करे रहे हैं। मजाक ना करा, चला। मजाक ना यार, तू हमका लागत पनौती है, तो जब जब बोले तो हमारा कुछ ना कुछ गायब होत है। फालतू न बोले, समझे? काहे का? पनौती यही हम। पनौती, पनौती बोले तबे खलते है। पता ना के लइके चला गया यार। हमका का पता, ला रख के इतनी देर से तू बैठा है यहाँ। हाँ यार, यही बतलाते भर में इसे गायब कर दे यार, क्यों? हमका का पता, ओका तू जाना, तोहार साइकिल अटे। हम सोचे हमका बोलावत था चले खातिर वैसे। कैसे चला जाए यार अब? कैसे हम बताई? आओ पैदल चला जाए। चला देख ले। आओ चला। साइकिल चोरी करे हम पंचर निकलिए। कहो, ई जो साइकिल लावत है तो यार हमरे साइकिल से बहुत मैच करता है, हमरा या का ई? होए, चला देखा। आ रहा, हम आगे ना कारे रहे, आओ देखी तो। चला। कबे यार रुक, कैसे पूछ के साइकिल ले गए थे ई? कैसे पूछ के का यार, रोड पे खड़ी रही, लेके चला गए। कैसे लइ गए, वो पूछत ही? हाथे से लइ गए यार। हाथे से लइ गए। काहे मारता है? हम ना मारत, हमारे हथवा मारता है। अरे तो यार, कैसे तोहार हाथ मारता है? रिप्ले दिखावा वो फिर से। ये ऐसे मारता है, साइकिल पकड़, बताई इनका। ज्यादा दिमाग ना खराब करा, ठीक है? इतना देर से हम साइकिल हेरत है, तू कैसे लइ गए? कैसे लइ गए? लइ जाबे साइकिल? लइ जाबे यार बे। साइकिल चुरउबे? ये सबे तो हमरे जीजा के मारता है। औकात में होइए, बता देते ही तोहका। हमका मारा ही ना दे यार। तो का हियाँ का करता है, खड़ा होइके आलू छोलता है? साइकिल ये पकड़ा दे जोन। हाथ साफ कर ले के चाहिए, आओ चला। चला, एमुन चलत रहे। एक जन हमरे बाटे, पता नहीं कहाँ चला गए। कल पी के ड्रामा करे रहने, आज वैसनो होकर तो निकल जाए। हमरे भैया बाटे, उन्हों पता नहीं कहाँ चल गए। घरे अब जाए के बाटे। दीदी, दीदी, तना कौन दुमिला जीजा के मारता? उनका के मारे, कतो पी के उल्टा होइहैं कतो। नहीं, चला देखाई, ये सब रखा, चला देखाई। ला। तो सरवे बहुत मारेन हमका, नरमाई गे पूरा। ई का भा? का भा का? कुछ नहीं भा, गिर पड़े और का। पी के उल्टा रहे का? पी के उल्टा ना रहे। तब फिर? तोका के बताइस कि हम हियाँ आही? ए नहीं, हमरे भैया रहन खेत देखे बतलात की, तो गएन घरा बताएन, कहेन जीजा के मारत बाटेन केउ। मारत रहेन, असल में साइकिल लेके चला गए रहे ना, तनिक काम रहन। तो हाँ, ऐसे कमवा रहत है, मान लो उन्होंने सोचे होइहैं बेचे बिना लइके बाटे। हाँ, हम इतना पागल है ना, बेचे बिना लइके जाबे। चला, का भा, कहाँ कहाँ लाग? अब चला घरे, देखूँ ही कहाँ कहाँ लाग। बहुत मारेन सरवे। ओई जे ता सहूरे रहा, तोसे मा जीव भी आई के भैया जान ला, जहाँ देखा वहीं गिरा परा रहत है। का जीव भी आई गया है, तू बतावती है। तोसी हमार जीव भी आई गया है, जान ले। बहुत जीव भी आई के बा हमसे। कौन जरूरत रही तुमका साइकिलिया ले जाए क्या? अरे जरूरत का हो रही, दवाई ले जात रहे, काल मारे पीटे रहू, जौन गिरा परा रहे। ऐसन कचरा जाना तबे सही न रहा तू। हाँ, सही रही। तोका से एक गाना सुना देत है। सुनावा। हमें तो लूट लिया मिलके ससुराल वालों ने, गोरी गोरी साली ने, काले काले सालों ने। पकड़, पकड़, पकड़। मेरे दो साले और चार गोरी साली हैं, सबसे खराब यारो मेरी ही घरवाली है। है ना, लिया। अभी तू गिरा परा रहा इसे। तोसे मा जीव भी आई के अब हम जात ही, चाहे आया, चाहे जिन आया। यार, तोहरे दीदी तो यार गुस्सा होइ गई। ता सहूरे वैसे ना, रोज के नाटक होइ जाता है ये। तो तनी तुनी इज्जत रही यार, तू जाबे अपने हुआँ बताउ दे। अब बताउ तो है ये, ता उहे सहूरे है। सहूर बहुत नीक है, बहुत सही जीजा पाए है तू। हाँ, तबे कचरा जात रहत है।